और वैसे तू देखे में ठीक ठाक है, तोका बता देती, अपने से बेकार लड़की से शादी करे। तो उ ई तो तोहार हम तो शुरुए से सोचे, हम जब कबो शादी करब ना, तो एकदम करियर लड़की से करब। हाँ, ऐसी तो दो तीन फायदा होए। हाँ, ओकरे बाद गाँव के लौंडो न तड़िहैं। आवा। कहा तई चला आवा कर भैया। तो सोवत यहाँ यार। कहा तई? सुनती है? तैं उठा। उठे ना भैया, तनी देरी आरामो ना करता। सुनबू त पहले जाके आया है। कहा तई दुई कप तई चाय बने लावा। नमस्ते। नमस्ते। दुई कप चाय बना लावा। बना ले, हमार बहुत हाँ यार, ठीक ठाक तो वहाँ जस कहत रहा, सही तो। ठीक जी है। कहा तई चाय बने लावा, तई दुई कप तो। जा बना ले, कहा तई हमार तबीयत खराब है तो। तोहका का भा है? हमरे गले में बहुत दर्द है। अरे हम रात ही दवाई ले ले रहन जाए के, का करत रहू हू? लेकिन दिन में पथरी रहबू जौन अटे। अरे नींद लग के तो बहुत आज बोला था। लेकिन एतर तो होना चाहिए। क्या किया है तई, जा बने लाओ चाहिए तो। जा बनाई ला। रहा दे, हम ना पियब, जान दो। का भा? छोड़ा। अब तू एक कप चाहो ना बने पिया सकता? अरे हम गादी बनाओ तो हम सब कुछ बनाई ली थे। अच्छा भैया, तू रुका, हम चाहिए दुई कप लेते ही तो को बनेगी, हैं? अरे रहा दे। अरे पी ले का, अब यह आटे आवा न जा कबो जो ना, इनका का पता के आटे के नाही। अरे ठीक है हो। और का हम समझता कि तो का ना, ये का समझ, ये तो मेहरारू वही। बतावत तो वहाँ तबीयत ना सही है यार। यार भैया, ये हमका लागत तो आज जब से आए हैं भैया, तोका बता देते ही, विश्वास तू न मनबे, जब से शादी भय है, तब से हम इनके बनवे खवावे के पड़ता है। हाँ। का है? अरे इनके बाबू कहें तोका ऐसी चीज, मतलब ऐसी, मतलब कि हमार बिटिया है, तोका सुख है, सुख है, लेकिन जौन सुख है ना, एका तू अपने आँखी खुदो देख लिया। अरे बीमार, यहाँ जाए जगह। ये इनका रोज की यह काम बा भैया। नहीं। हाँ, रोज के। खाना बने देब, खाना बने। चार सवेरे हम 5:30 बजे उठ जाई, जानता भैया। चौका बर्तन सब मन करे, सिवाय सोए, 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 सोए। बता लखो, अब जौन करत रहे, हुआ ना, हुआ तू ही कर ब्याह। देख ले भैया, ये सब बाटे। जब बुराई करे के है तो का करी? सही है। बुराई करते तो बड़ाई करते, पहले ही बड़ाई बता। करता, देखा थे हमका बिना दिमाग के ही का? देख ले, ये अटे, ऐसे केहू आई जात तो भैया ऐसे इज्जत हमार बनावत ही। अब तोरे इज्जत यहाँ चाय बने के तक इतना बतौते ना, लगता ही देते हैं। बना लेते ना। अरे मोर भैया, हम सब कुछ बनाई ली थे, ए सिखा दी आन ला। इनके बाबू कहे रहन हमका। तब यार, सही यार। कहें सिखाओ दे, ऊपर से माँ बदनामी करावत रहा। तोका तो इनका मान सम्मान करे के चाहिए यार, फ्री में सिखा दी और का चाहे। लेकिन एक चीज ना जानते हैं। बतउबे तब जान। बहरो करी, घरम करी हमहिन। जानते हैं कि ना? करबे करे। बैठे बतलात हम, आवत है। मेहरारू जब चाहिए लेके बढ़िया आवत है। पाया हा। कहा कही? कैसे इनसे बियहवा तू कैलू, हमरे समझ में ना आवत है। देखत ना है यही से, अगर अपने से बेकार रहत आदमी ना, हाँ। चाहे जौन काम करे, तौन करे के तैयार हो जाती। ये से मेहररुआ छोड़ के चली जाए। और वैसे तू देखे में ठीक ठाक है, तोका बता देती, अपने से बेकार लड़की से शादी करे। तो ये तो हम तो शुरुए से सोचे, हम जब कबो शादी करब ना, तो एकदम करियर लड़की से करब, जना हमार कहा सुना करे। और एक चीज, गाँव के लौंडो न तड़िहे खराब रहे। मतलब, तू हमका ताड़त है का? वहाँ जब तोहार शादी बियाह भा, कहा तोहार बहिन वहिन हो, बतावा। बहिन होत तो करा दीत। हाँ। लेकिन है ना। तब फिर बेकार हवा हाथ गन है ले। ले, ले। हम चाय ना पीते यार, इनका जब भौजी पिए। अरे वो तो पीबे करती, दिना भर। कहा तही यार, कहा बीमार रहती, इनके तो बढ़िया डॉक्टर वॉक्टर के दिखाए दे। बीमार ना रहती भैया, ये खुदे बीमारी घर है, न जानता जान ले। जानता भैया, हाँ। हम 4 बजे उठी थे सवेरे एकदम, हाँ। दिनों का, तो जानता पूरा काम हमहिन करी भाई, कुछ ना करती। अगर ये उठे मेरे साथ है ना, कि जौन बीमारी है ना, सब दूर होइए, मजाक ना करते ही, हम 4 किलोमीटर दौड़ जाई सवेरे उठते मान। ये तो वह है, तब यार इनका शरीर बनी है, दौड़ा तो हम आए 7 बजे। फिट है यहाँ। उल्टा होता है ना। ए दौड़ा जा, तोहार कम होए, हमका ऐसा और एक चीज, हाँ। ये हमरे साथ अगर दौड़े ना, हाँ। तो इनका बीमारी वारी सब दूर हो गया यार, ले चलिए भैया। बीमारी दूर हो के खुदे दूर हो गई। ले, चलिए। ले, पी ले, हम ना पिए। अब उन्हें पीला बने के लाए हैं। अरे पिया यार, पिया, पिया। इनका दूसर ले आउते हैं। हम पी ली, हमार तबीयत सही नहीं है। पीबे नहीं करते नहीं। और बढ़िया है यार, ऐसे चला है दिखाने कहा, चला मिलो। चला ठीक है, ऐसे चला आवा करा, जानता है, इनहू देख ला करा, कैसे हैं। ना, देखे जा ना, रोज रोज आवे के मतलब आ, कहीं कहबे मेहरारू हमारे। हम उतना हइये नहीं यार, जानता भैया। हाँ, ये तो बात है। देखा, देखा, ये लगा दिया हमको, देखा, देखा, देखा। अरे ठीक है। देख ले ना, झूठ है। अब हम तो अब इनका शादी भया, लखब ना इनका, तो का इनका लखी का? अब हम तोरे जाए एक बार हमका कुछ नहीं है तो बताओ फिर कहीं। चली हम? अरे बैठा दे। का करबे, हम कहा दे जाए की? चली यार, काम बहुत है, जानता है यहाँ। जाता? हाँ, चली, का करे? चला ठीक है। चला, मिल मुलाकात। ठीक है, चला आवा कर भैया। केहू आ जात तो बहुत शुरू हो जात है। अरे तनिक बतौते तो रहे तोरे बारे में, तोहार इंट्रोडक्शन बतावत रहे, का का करत हो तू? तारीफ करत रहे, बेइज्जती करत रहा। हाँ। इतना जिन डांटा करा करा, हम कहत ही। तनिक अपने आप पे कंट्रोल रखे रहो, ना चली जाब ना तो ऐसे रह जाबे। ये तू हमका हमेशा ताव देत हू। अरे चली ना जा, तू के ताव ना बघारत किया तू। हाँ। का, चली जाई? हाँ, चली जा, हमका कौनो दिक्कत ना है ना। ये रोज रोज ताव देत हू, आखिर में हम इनके सब कुछ करे के पड़त है। चली जाई, तो दूसरे के ताड़ा ना, ना जाब, ऐसे नहीं रहब। अब खानवा ना बनाब, जा खानवा बनाइला सीधे, हमार मूड पिराता, चाय पी जाते हम सोवे। बनाउब तो है ये, आराम करा जाती बनवे। वो।